अच्छा ये बताओ, इधर तुम्हारा गांव बहुत धूप वाला है, मैं काली हो जा रही हूँ यार। चलो। अच्छा ये बताओ विधायक भैया, सब बोलते मैं बहुत बोलती हूँ, अच्छा मैं ज्यादा बोलती हूँ? के बोलत रहे? के बोलत रहे? हम ना बोले। बोलती ना भौजी हमारी रच्चो। तो वही तो, लेकिन बहुत अच्छा लगा। हाँ, ठीक है, चलो सब। कितना दूर है अभी? ज्यादा ज्यादा 12 किलोमीटर। ये क्या है? ये क्या है? भौजी, ई आटे कोल्ला, मतलब मनई गोबर। अरे, गोबर मतलब? अरे वो लैट्रिन, लैट्रिन। चलो। अच्छा, अच्छा, लैट्रिन। कुछ भी दिखा देती हो। अरे, यहाँ पे कितना धूल है यार। ये वाओ, गार्डन, गार्डन। अरे। धूल नहीं रे। ओ तेरी। कहाँ गार्डन है? यही तो गार्डन है सब। अरे, झाड़ी है। झाड़ी? अच्छा, यहाँ पे मतलब? ये बाबा। ये भी, एक बात बताओ। ऐसे। ऐसे? अच्छा, जो वहाँ बम्बई में टिकट लगा के जाते हैं अंदर में। अच्छा, यहाँ पे टिकट नहीं लगता है? नहीं, टिकट नहीं, फ्री एकदम। फ्री में सब लोग आते हैं। ये वाओ। लागत है भैया, पालकी हमार तैयार होइ जाए, लेकिन कौनो भाई है ना मंडी में, और ससुर लगनो नहीं चलती है। अब कोहड़ा बतिया लेत जाए, ये कोहड़ा लागत आपके 2 पैसा हमका दे, पालकी त हमार लागत आपके 1 रुपया ना दे पाए, काहे कि 2 रुपया किलो बाजारे बिचाए, तो 1 रुपया किलो मंडी बिचाए। अब किसान मनई के ले, और लगन होत तो 2 पैसा मिलबो करत है भैया। बतिया कोहड़ा में हमरे लागत है। आ नेनुआ गवा हुआ फेंके बा। ससुरिया, महंगाई में का जानी का होवइया बा देश में, कुछ समझ में नहीं आवत है। कम जाना राम, हाय राम रे, साला सिलेंडर खतम होइ के बा, चूल्हा फूकत फूकत जीव उबियाइ के बा। मलकिन के मरे हमरे 8 साल होइ गया, कबो चूल्हा पे हम खाना ना बनवाए। अरे बाप रे, अरे हाँ, बतिया लागत है कोहड़ा में भैया। ए घरा हमरे कवन आइ के हो, बोला बता। चली देखी तो। के या हो? देखता भैया। अरे बाप रे। कोठी खड़ी कइ देहेन एकदम। अरे यार। एकदम चकचक। साला कैसे किए बाबू? अरे तोहरे बाबू। हमको तो मालूम ही नहीं पड़ा, इतना बड़ा हवेली खाम बनाए। साला 18-20 साल परदेस में का रहा? विधायक भैया। हाँ? अगर एक पेंट उट्टी पुट्टी कराए दे, अमिताभ बच्चन, शाहरुख खान के घर बम्बई फेल हो जाए। साला, ये तो हवेली है। कहाँ गए बाबू हमरे, कहाँ रहते हैं? यहाँ खेतों को लिया। ए झुलुर काका! तो हम भुलाए यही कैसे होई हैं? काका! आज 18-20 साल होइ गए। भैया, आओ, आओ, आओ। देखता है, बिल्डिंग मार खड़ी गई है। बाबू जब आवे ने, बाबू मेरे जब आए, हाँ, हाँ। तो उनकर गोड़ धइलू। मतलब पैर छूना? हाँ, अरे, देखा, ई गाँव आटई, तुहू यही गाँव के रहुआ। आज 15 साल होइ गए, तो गचर गचर जिन बोलू उनके सामने। चलो, चलो, बापू मत जाओ। हाँ, ठीक है। भैया। बुलाओ, हाँ। बुलाओ। भैया। का बा? गाँव देख के बियाहवा कर रहे हैं। यार, एकर बियाहवा, एकर हाइट ये देख के करे रहे। लंबाई ना? लंबाई ये देख के, ताकि कतौ जरूरत पड़े, मार कर ले। पूरे परदेसवा घूम घूम मार करत रहे। ठीक है। गाँव में ऐसे एक पतोह चाहिए। हाँ। आवत है नहीं बाबू। अरे यार, एक काम गड़बड़ा गया। का बा? मीठा ना लाए। जाए, जाए, बैठ। फुदुन्नी बेटौना, ई तो विधायक आया हो। हम तेरी केका लियाई काय बा हो? अरे, ई तो गंगुआ आया हो। हट ससुर। अरे, आज 18-20 साल होइ गया, तो हमरे दुआरे कैसे आए? तो का सोचे रे, माई तोर मर गई, तो ना आए दुआरे। आज तो ससुर देश में हाहाकार मच गया, तो घर देखाता है, आए? आज भी तो मरत रहे, गलती हो गई। ना, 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 जरूरत नहीं आए। बतावा, हम बुढ़वा बाप होई के इतना परेशान रहे, तू आज ससुर आया हमार घर देखाता है तो कहा, हट रे। पतोहिया यार। ए, नहीं, नहीं, तो पतोह हमरे ना आया। तोरे बूढ़ी कह गए रहन कि तोहार बेटवा मर गया। ठीक है, ऐसे थोड़ी होता है। ना। बताओ हम कहते हैं। हट जा रे, ना मार दे भाई ना। गलती हो गई। नहीं, नहीं, गलती ना है। एक बात बताओ, हम कहते हैं, बताओ, लॉकडाउन में ना आए, आए, बताओ। पैसो भेजत रहे। अरे का भेजत हा ससुर पैसा? कितना भेजत हा? पैसो हाँ? जितना कमात रहे, खर्चे के बाद 2-4 हजार बचत रहा। नहीं, नहीं, जरूरत नहीं है, गरम जरूरत नहीं है भैया। नहीं, नहीं। बाटे बाबू, जान लग गया, हम तो खाए बिना आज एक अरे कौनो नहीं। रहे बाबू। खाए बिना मरत हा ससुर, मरबे ना। हम कहे चले घरे, अब परदेस हाँ, अब घर खाए बिना मरत हा, तब घर तो का देखाता। नहीं, नहीं। जरूरत नहीं है। अभी चूल्हा बनाए खा ले, ये अपन बैग बंडल ले, अपने निकल ले। नहीं, बाबू। ठीक है? अब परदेस ना माई तोहरे मरिन, तेरही हमरे पास पैसा ना रहा, हम लोन पर रुपये लगते रही उनकर करे। गलती हुई, हाँ? गलती हुई। हमका बताओ, तो घर ना देखान कि हमार महतारी मर गई है। आज तोहका ससुर घर मरत है, हाँ? गलती हुई कि बाबू, अब ना। आज बतावा, देश में गैस का हाहाकार है, मनई देश परदेश वाले परेशान है, ठीक है। तो आज तुम्हारे यह घर याद आवत है तोहका? लाइन लगा, गैस में ना पाए, नहीं, नहीं। अपन ठीक है। तोहका नहीं पता रहा कि हमारो घर दुआर है। अब गलती हुई। बाबूजी, हम लोग भूख के मारे मर आज भूख के मारे मरत जेहू तो ना, अब या करो ना जानू। पूरी सेवा करब। अब घर याद आवत है, बुढ़वा बाप याद आवत है। अब हम तो बुढ़ाई ना, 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 बिल्कुल ना। महतारी तो, अरे, छू ना हमका। बाबू, गैसे खाए बिना मरा जात रहे बाबू, गोड़ पकड़त है, अब संभाल दे बाबू। ना, ई बिना कहा बा भैया कि देश परदेश केतनो हो, लेकिन घर दुआर आपन घर घर होत है। बाबू। समझत है? देश परदेश में गैस पे खाना बनाए सकत है, ऊपरी कंडी में खाना थोड़ी को बनाए सकत है। सही बात। कहाँ ऊपरी कंडी मिले? हियाँ तो है लकड़ी है, कंडी है, ऊपरी है, सब खाना बनवा। गैस न रहे। आजा बाबा, हमार बाबू साबू माई साई मर गइन, ऊपरी में खाना बनाए बनाए, लकड़ी में खाना बनाए बनाए। आए? बाबू, अब बतावे? अब हम गैस तब तो कहे हमका जरूरत ना है, हम परदेस बिताई लेब। आए? बाबूजी, मैं कब से बोल रही थी, चलो गाँव। अरे, तुहिन तो माई से बिगाड़े नहीं आए का? नहीं बाबू। कम जानती है? ये पहले ऐसे ना रहा। नहीं बाबू, आए? कान का देख के ससुर लग गस बियाह कइले है। आए? क्या हुई? हाँ, लव मैरिज, अब बाबू याद आए ना, जब खाए भी जब मारे लागा। अब जान ला कि बे लड़ाई में खाली गाँवे गाँव में आए लकड़ी चूल्हा पे। तब ओकर पहले ना जानत रहे। हाँ। बाबू, अब होई गई, जौन होई गई, छोड़ दे, एक दाई माफ कर दे। अब हम तो पूरी जिंदगी बम्बई परदेस कतौ जाबे नहीं कर, कहूँ कुछ बोलबे? ई का बोले? तोहार माई बेचारो खटिया पकड़े रहन, कई दाँव कहिन ओका बोलाए दे, गंगुआ बोलाए दे, कई दाँव तार भेजे हम। बतावा, तार भेजे लेकिन आया तू? बाबूजी, मैं बोल रही थी, चलो, चलो, ये नहीं आए। मैं तो बार बार बोल रही थी, चलो गाँव, चलो गाँव। कई दाँव सोखन बेचारू संदेश लइ गए हैं, कई दाँव सोखन संदेश लइ गए हैं, कहन कतौ तो कहे छुट्टी नाहीं पावत है। आज कैसे छुट्टी पाई गया भैया? बाबू, हम तो कैसे होई के बाबू, बाबू, कुछ ना करब, अब खाली तोरे साथे रहब, अपन खेती बाड़ी देखब बस। कोहड़ा बोए है, नेनुआ बोए है। सुबेरे शाम। एका दोनों परानी मिल के साथे काम करा। ठीक है। और साथे बंटवावा, और एका बताई दे कि जौन पहिले बा, ई गाँव देश में चले ना, हाँ, भाई पटिया ना हमार थुकिए। ठीक है। साड़ी में एका रखा, जौन डोला उठा के ला, सूट पहिनत क्यों रे पतो? क्यों पतो सूट पहिनत हिन? तो पर आवत रही परदेस से बाप, अब तोहका ना जनान कि घरे जाते हम एका धोती वोती खरीद देई। भरे ही बैगो में भरे अभी। एका जल्दी से भगाओ, भगाओ, भगाओ। चल, एका घरे में लइ जा। चल। लइ जा घरे में। चल। चूतिया, आज बतावा, याद आवत है तोहका घर दुआर याद आई गया, हैं? ए बाबू, देखा तोरे हाँ, खाए ले, ठीक है। बाबू, तोरे खातिर। अरे ससुर, कुर्ता ना हो रे, हाँ। एका पैजामा बोलत है। अच्छा, कुर्तो। हाँ, पठानी पैजामा। ये ससुर सीखे होते और कुछ ना ला रे, खाए होई के रे। आय? गैस भर हेरत हेरत सब पैसे खत्म। अरे ससुर, गैस पर जे खरीद ले होते, बाबू के काजू बादाम तनी लेत आए होते जब उतई रहा। बाखरपुर बाजार जाते आय? ले जाए दिए। जाके नहाए खाए ले रे, बनाए हाथ पोइया रोटी भिंडी के सब्जी। बाबू, गैसिया ही मिलत बा। अरे गैसिया में ससुर ही हाहाकार मची है, हियाँ तो ऊपरी कंडा चैला पर खाना बनाई है। हे भैया, हम जाना। गैसिया ही ना मिलता है। अरे यूं हाहाकार। हाँ, यूं जाना भैया, ये भी तो कहा बा भैया, देश परदेश कतनो उड़ ले, लेकिन घरे ना आए के अपने बीतत है, जाना? एका सीखा। जाए जाए, नहाए खाए ले। जा नहाए खाए ले, नहाए खाए ले भैया। अरे बड़ा बहोर रहा है। हे भगवान, हे दीनानाथ, तू बहुत बढ़िया करा जौन गैस सिलेंडर बंद कराई दहा। आज अगर गैस सिलेंडर बंद ना होत, देश में हाहाकार ना होत, सारी हमार लौंडा, जी हमरे जीभ तवे अउतई ना। जानता भगवान, कम से कम हमरे बुढ़ाई दाव सहारा होइ जाए भगवान। बहुत बहुत धन्यवाद तोहार हे भगवान दीनानाथ। आज हमार बूढ़ी होतिन त केतना खुश होतिन, अपने लड़का के देख के बहुत मगन होतिन। का हो काका? का भैया, जय राम। के बहुत खुशी है? अरे खुशी अभी तो है भैया, हमार बेटौना गंगुआ परदेसवा से भाग आए। ये भी ना खुशी है? अरे खुशी काहे ना रे भैया, इतना 18-20 साल होइ कि कमाई के बाद लौटे नहीं रहा घरे। अब भगवान के मारा है, देखा भगवान से हम बीसों अंगुरिया हाथ जोड़ के कहत है कि हम बहुत बहुत धन्यवाद जो जानता भैया, भगवान के बहुत बहुत धन्यवाद होए कि जौन हमार लड़का चला आए। इतना लॉकडाउन रहा, सब खाए पी मर जात रहे, ललाइ जात रहे, लेकिन उ आई नाहीं। हाँ, आए? हाँ। लेकिन ई गैस सिलेंडर का बंद होइ जाए, बेटवा हमार हमरे घरे आइ जाए, खुश न रहबे? एक लिए खुशी है। हाँ, अगर आज तोरे काकी होतिन, तो कितना मगन होतिन। वो बुलात बुलात तो मर गए। हाँ, बेचारो, सोचा। हाँ, एकर गम तोहका ना है, आज तोहार लड़किया के बहुत खुशी है। अरे लड़किया अभी तो भैया खुशी है, कम से कम बूढ़े के सेवा तो हम करे हैं। हाँ। हमार सेवा हमार पतोह और हमार बेटवा से कम से कम करे। अरे बियाहवा करे बा यार उ। अच्छा। अल्लाह, पतोहिया हमार बड़ी लंबी चौड़ी बा हो। अच्छा, ई तब खुशी है ये यार। हाँ। बेटवा खातिर ना खुशी है। ना, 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 अपने पतोहू खातिर खुशी है। अरे पगला, दुनिया अपने पतोहू बेटवा में खुशी होत। अब हमार बेटवा कमाई के लाए, हमहू बैठे बैठे आराम से दो रोटी खाबे। देखा, तोहार पतोहिया बहुत निक सेवा कइ जाए, ना, ना, पतोह हमार लायक बा, देखा। लायक बा। हमार भाई पटीदार अब जौन हमका बहुत ताना मारत रहन, हाँ। लड़किया भाग गा, अब पटीदार हमार कहीं के फलाने के झुल्लुर काका के पतोहिया बड़ी लंबी चौड़ी बा हो। देखा, लंबी चौड़ी बा, कुछ गुण सहूर बा। अरे ओकरे। बड़ा कुछ, अरे शहर के हो? अच्छा। हाँ, शहर में बहुत कुछ सहूर होत है। तब ठीक बा। हाँ, और का, कैसे चला? बस ऐसे सुनत रहे, देखिए कि हाँ, हाँ, हाँ। देखिए का बात है। अरे हमका पता बा भैया, हे भैया, आ गया। अरे हमार बेटौना आ गया, गंगुआ हो। चल बे काका। हाँ, चला देखा चच्चा और, अरे हमार बेटौना जो परदेसवा में रहा चच्चा, वो आई के कमाई को हो। हाँ, अब रहे ही। देखा मामा वो आए रहे, जौन से हमार झगड़वा चलत है, आके ताना मारे, उ जाए अब गाँव में हल्ला मचाए। और चच्चा ठीक है, चला।